अरे अम्मा, तू काहे खाना बनावत बाटी आय? और फुलगियना कहाँ गई? अरे काव बताई तुहे मोटकना, काव बताई। अब फुलगेनवा ना बड़ी हुसियारी होई गई ही। और खनवा वनवा बना के तो गई ही, खाली है बस ये चूल्हिया पे उहे रख दिहे ही करहिया, और उहे सब्जिया उब्जिया छौकी के गई ही घास आने, और कहिसे कि जाई लई आई, ना तो दुपहर होई जाई, तो घाम वाम लागे लागी, इही के नाते कहिसे जाई लई आई, और हम्मे एकरे लगा बैठाई दिहिसे। अरे साइत ना फुलगेनवा बड़ा सोचत ही घर के बारे में। आय, मने यू यतना समझदार होई गई ही अम्मा कि खाना वाना बनाई के ओकरे बाद गई है घास काटे। आ तहार पतोहिया ऊ कुछ नाई करत ही का? और लौकतो नाई ही, यहर वहर कहूँ देखातो नाई ही। अच्छा अच्छा अम्मा, कहूँ गए बाटी का? लागत है कहूँ गई ही, नाई तो भला तू काहे तब चूल्हिया लगा बैठती, अवा नहीं बैठी जाती कि नाई अम्मा? अरे मोटकना, तू बहुत सोच ढारेलिउ, आ कुछ हमहू बोले के मौका दियबू? अरे हमार पतोहिया एकदम निकम्मी ही निकम्मी, 12-12 बजे तक सूती, आ कुछ कह दिया त मूड़ी सवार होई जाइली। हैं, यक्को काम करी नाई, सूत उठी के आई, मंजन कैली, फिर जाई घुसरी जाई घर में। अरे वका कौनो काम नाई बिलगाला, परी ही अबहिन परी ही, अभी वकरे खत्ती ना सुबियर नाई भय बाटे। अब भागो अम्मा, तनी भर ना तुहे टाइट कई के नाई रखे चाही। और हमार बूढ़ा बाटी वा तो हम 4 बजे आई जगाई दीहे और कहिए जाओ कुल काम करो। और 4 बजे के जागल और वह राती के वह 11-12 बजे सूतो। अरे अम्मा का बताई, दोपहर के इहो नाई हुआला कि जाए तनी भर आराम कैली, वठनी लियई। और तू बाटी अपने पतुहे के यतना कुल तू छूट दिहे बाटी कि 12-12 बजे तक सूती है। अरे दादा रे दादा। अरे उ कुल छोड़ा, उ कुल तो मामूली बात होई गया हमरे खत्ती। अब आओ बैठती हूँ नहीं, आओ बैठो, आज यह कैसे ऊपर आए परी? अरे अम्मा, हम ये फुलगियना के लगाए आए रहेन, और कहेन जाई देखी, बड़ा दिन होई गया हमरे घरा नाई आवत बाटी, इही के नाते हम कहेन, और कहूँ देखाई नहीं परत रही, और तोहरे घर हूँ आए बड़ा दिन होई गया रहा, तो कहेन जाई तनी भर देखी आई का हाल है। अच्छा अच्छा, तबे कही कैसे आए परी तू। और तहार सहेली लोग कहाँ बाटी? वनहू लोग के बोलाए लाओ तब। और अकेले बाटी हम, हुआ हमार पतोहिया तो हमरे लगे बैठी ना 1 मिनट। और सूते से छुट्टी मिलाला तो जाई के मोबाइल चलाई, इहे तना एकरे लगे काम बाटे। ठूस लिया जाई मोबाइल चलाई कि तो सूती, बस इहे तीन काम ओकरे लगे हइये है। और जाओ अपने सहेली लोग के बोलाए लाओ और बैठो, बतकही करो तनी कुछ देर तब। ए काकी, काकी हो, ए काकी कहाँ बाटी? हाय रे मोरी मैया रे दादा, ई ललकियो आई गई हमरे घरा। ये बाप रे दादा, मने कुलिन के काव भाई भाई आज हमरे घरा काहे आवत हई? और दादा कौना लागत है गर्ज है, तबे दू एक मिली पहिले से आके बैठी ही, दूसरकियो आई गई, अब धीरे धीरे तीसरकियो आई जाई। ये दादा, ई लागत है आज हमर लूटे पेनहन लपतियान ही दादा। अरे आओ, आओ ललका आओ, ये बाटी तो चूल्हा लगा, आओ, आओ बैठो तुहू आओ। अरे का बताई काकी, हाफ गएन दादा दौड़त दौड़त। अरे काकी गजब ना होई गए, का तुहे अब हम बताई, तू कहूँ मुँह देखाए लायक नाई रह गई काकी। ए मोरी मैया, का होई गे ललका, ऐसन का होई गे दादा कि अम्मा मुँह देखावे लायक नाई बची? ए बपई का होई गे ललका, बतौतिउ नाई? अरे हाँ हो, हाँ ललका बतौतिउ, यहाँ हार्ट फेल हुआ था। बताओ दादा का होई गे, का होई गे दादा बताओ। अरे अब बताई थई काकी, बताई थई। अब फुलगियना, फुलगियना का तू काहे भेजे बाटी वहाँ घास आने का, आय? आय, वही कान के से वीडियो कॉल कई के बतुआत बाटी। आ हम तो ऐसे गुजरत रहन अपने खेतवा देख के, और गए रहन खेत देखे। अब वहीं से पीछवा से गुजरत रहन, अब देखे ने, आ कौनो करिया के मनई रहा, वही से बतुआत रही। आ हमरे जान तो कलुआ रहा, लेकिन पता नाई अब हम जान नाई पाएन किया रहा। आ हम दौड़त दौड़त आई के हम तुहे बताई थई हमार काकी, आ जाओ उन्हें संभाल लियो, नहीं तो औरो निकरी जइहें, हाथ से निकरी जइहें। भतार काटो नहीं काए, आपन बिटिया नाई संभाल जाई इनसे, और आही हमरे बिटिया पे इतना बड़ा लांछन धरे आए। और कहाँ से उ फनवा पाई जाई, बड़ा तोहरे बाती आवत है, कहाँ से फनवा पाई जाई उ? आए? आपन बिटिया ना संभारो, आपन घर ना देखो, दूसरे घरे आए बहुत ताका झांकी करे दी तू। और हमें अपने बिटिया भरुआ सा है इतना, समझियो? भतार काटो भाग जाए यहाँ से, नहीं तब ये देखत है ये चूल्हवा में की लकड़िया ना निकाल के बहू हम मारब कि चली जाबू तू, भागी जाओ। आ जाओ अम्मा, भलाई के तो जमाना में नाई बे, मने हम तुहे आई के बताइत बाटी, हमार शुक्रिया अदा करे के, तो तू हमही के बात बात सुनावत हो, आ इतना गारी दियत बाटी हो। आ जाओ दादा, कान कने कुसौती माई तुहे बताई दिहन, और रखो चाहे ना रखो, अब बताई दिहन तुहे आई के, अब चाहे अपने बिटिया के अपने काबू में रखो चाहे ना रखो, हम मैं का करे बाटे। हाँ। हाँ, हाँ, जा रे ललकी, जा, जा, जा भाग हमरे घर से, जा। तोहन जब आवले ना, तब कौनो ना कौनो बात लइके अइबे, और हमरे ही घर के बारे में लइके अइहैं ये। हैं? हमरे बिटिया के हम नाई जानित है, ये बहुत ढेर जानत बाटी। अब भागी जा हमरे घर से, दूनो जनी भाग जा, समझियो कि नाई? और जब तीनों जनी मिल लियो, इकट्ठा हुआ लियो, तब कौनो ना कौनो कांड करे के सोचे लियो। अब की आए बाटी हमार घर फूके, हम तोहरे लोग के बाती में आइब नाई, समझियो कि नाई? आपन आपन घर देखो तीनों जनी, और हमरे घरे ना ताक झाँक करो, हमार घर जैसन है ठीक है, हमार बिटिया, हमार पतोह है, सब काबू में बाटिन, समझियो? आपन घर संभारो तू। अरे अम्मा, अब उ कहत ही ललकी तो एकदम सोचो, झूठे तो कही नाई, और कुछ देखे होई तबे तो कहती बा। तोहरे लोग का सोचत हियो, का सोचत हियो? हम मारी वार दी का कौनो चीजी से? अब भागी जाओ यहाँ से, नहीं तो हमरे मुँह से उल्टे सीधा निकरी, भागी जाओ यहाँ से। अरे अम्मा, लेकिन बुरा ना मानो, लेकिन बतिया सही बाटे। और हमहू तनी तनी शक हुअत रहा बड़े दिन से, काहे के सोचत रहन, लेकिन कही नाई पावत रहन। लेकिन बतिया सही हमहू के लागत है, गौवा भर में फैलत बा ई बतिया अम्मा। का कहियो है? गौवा में फैलत बाटे? का गौवा में फैलत बाटे? अरे अम्मा, जब कही त हई बतिया सही हुए, और तनी भर अपने बिटिया पर नजर रखब, पता चल जाई बतिया सही हुए कि गलत। अरे मम्मी जी, क्या आप लोग चिल्ला रही हैं? थोड़ा स्लो नहीं बोल सकती हैं? मैं सो रही हूँ। भतार काटो नहीं के, सूसत सूतत अखिया मूनी काहे नहीं लेती तू? और जाओ लीडी उडी कोच के, और सुनती नहीं गाना बजाना, तुम्हें और का चाही? भतार काटो नहीं के, तुम्हें ना खाली परे के चाही, और चुपाई मार के सूती रहो, तुम्हें केहू यहाँ कहिस नाई है, समझियो? जौन बीच में टपर टपर करती है यू। आय, बाहिनी रे बाहिनी, बाप रे बाप, मने कतना टाइम देखो भैया बाबू लोग, टाइम 12 बजत बाटे। अब 12 बज के कुछ मिनट हुअत बाए, लेकिन बहिनी यनके अभिन उठे के बियरा नाई भय बाटे। आ सूरज भगवान कपारे चढ़ गए हैं। अब सोचो तोहरे लोग 12 बजे केतना टाइम होई जाला, लेकिन यन्हे उठे के टाइम नाई भय बाटे। जाओ दादा। अब तू ललका भतार काटो, काव कहत रही हो, काव कहत हो, गौवा भरे पूरा गंधान बाटे। अब भाग जा तोहरे लोग यहाँ से ना, भागी जाओ, नहीं तो हम यह चैलवा देख ले, यही लेके इतना मारब ना कि तोहरे लोग गंधाई जाबू। चलिए जाओ यहाँ से। अब जानेन है हम, अब सुनेन है, अब बताइब ये बुढ़ंचो का जौन बड़ा गुमान से चलत रही ना, अब बताइब यन्हे, बड़ा यन्हे घमंड रहा अपने आप पे। अब पता लागी कि असली भौजाई और असली पतोह केका कहलिन। बड़ा यनके लोग हमें सतावत रही ना, हम उठी जात रहन इतना जल्दी, तबो हमें झूठो गन्हू आए रही कि 12 बजे उठीला। अब यनके लोग का हम बताई कि हम कै बजे उठीला और कितना आग लगाईला। अब जाती नहीं, तोहरे लोग का हमारे मुँह ताकत ही, जा यहाँ से, जाओ, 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 सबे जनी जाओ, आज के बाद हमारे घरे देखाए ना परियो। चलिए जाओ, हमारे यहाँ ना खोपड़ी गरमाई हुअत बा, बताई दीत बाटी। और हमार खोपड़ी और गरम हुए, हम चैला निकाल के मार के तोहरे लोग का भगाई यहाँ से, पहले चलिए जाओ यहाँ से, ठीक बा? आपन आपन घर देखो।